अरे हमार बड़कई जिज्जी, सूखे साखे नहीं नीक लागत काम धंधा करे में। ए, ती गौतो बजौतो तो ती अच्छा लागत। अरे तो गौतो नहीं, कहू कहू के मुँह पकारे हैं। कहू का सहूर है तो कहू गाई बड़कई जिज्जी, तोहिन गाई दिया। तो गाई तो सुनत जाओ, अपने मनसेधू का, अपने ससुरिया वालेन के ऊपर गाइत है। करमा मोरा फूटा, अरे मोरी अम्मा, करमा मोरा फूटा, अरे मोरी अम्मा। जौनी के संग हमरा कैली बियाहवा, कइयो खराबी ऊपर से दुआहवा, कइयो खराबी ऊपर से दुआहवा। जौने के संग हमरा कैली बियाहवा, कइयो खराबी ऊपर से दुआहवा। ये अगुआ नदी का गाड़ा, हाँ, अगुआ नदी का गाड़ा, रुपया है खूब लूटा। अगुआ नदी गाड़ा, रुपया है खूब लूटा। करमा मोरा फूटा, अरे मोरी अम्मा। करमा मोरा फूटा, अरे मोरी अम्मा। अगुआ के चक्कर मा सब कुछ बिगड़ी गा, सपना भा चूर खिला गुलशन उजड़ी गा, सपना भा चूर खिला गुलशन उजड़ी गा। अगुआ के चक्कर मा सब कुछ बिगड़ी गा, सपना भा चूर खिला गुलशन उजड़ी गा। जतना तू सोचे रहू सब कुछ है झूठा, अरे मोरी अम्मा बलमा मोरा झूठा, अरे मोरी अम्मा। करमा मोरा फूटा, अरे मोरी अम्मा। करम फूट गे करम, ई घर मा बियाह करे, सब कुछ झूठ बोल बोल के लाए। कहिन तीन मंजिल का हमार तो मकान खड़ा, हियाँ आइन तो देखेन हियाँ कुरिया। एकदम सही कहे बड़कई जिज्जी, यहाँ तो झूठ हमरे घर मा बोले गए, यहाँ छोटकी के घर मा, सबके घर मा बोली बोल के लाए आए। कहिन 10 बीघा खेती, हियाँ आए तो एको बिसवा नहीं, सब अधिया 10 बीघा पता चली कि हाँ लगावत बोआवत तो 10 बीघा, लेकिन सब अधिया गलाई। अब का करिया, करमे फूटी रहे अपन सबन के, तो का करा जाए? नहीं तो का बताई बड़कई जिज्जी, हमार तो एक जगह बियाह होत रहा, फोर व्हीलर से आए रहे, समझ लिया हमार देखुआ, फोर व्हीलर से, चारि चक्का गाड़ी लइके, अउ कहाँ कि हुआँ जौन बम्बई में रही तो हमार घर दुआर बना लइके चलबे रहबे चले, लेकिन हमारी महतारी, हमारी बाप, सब दोष उन्हीं के आ रहा है, सारा दोष। कहे कि हम ना अपनी बिटिया का तनी दूरी भेजबे। आज का भेजे होती तो हमारी लाइफ सेटल होई जाता, सेटल। हियाँ ई जौन है चौर आटा ना पछोरित, बीनित, चकिया जाँत चलाइत। आराम से हमहू ऐसे मौज करित रहित बम्बे में, यहाँ बम्बे में। हाँ? तुम मनिहा ना मंझिलाई दीदी, बड़काई दीदी, हमारे हो, इनके तो चारि चक्का से आए रहे, हमार तो यहाँ टट्टरन से देखवा करे आई रहे मेहरिया, टट्टरन से टराली, उनके टट्टर सब रहा। चार पहिया के तो बड़ी कमई बात है, उनके छह सात पहिया वाली गाड़ी रही। हाँ, जाई तो आज घर मा ऐश करित, मौज करित। और रहती कहाँ, वहाँ गुजराती में यहाँ सब, गाँव देहात में उन्हें हमहू के न रहे के परतई। और वहाँ है ना कि हमार महतारी कहिस कि हम अपनी बिटिया का यहाँ जिला से बाहर ना जाए दियाबे, जिला के अंदर अंदर करबे, नहीं हमार बिटिया के याद आई तो हम का करबे? आ वही अब याद ही बताओ, हियाँ आए के हियाँ आटा चाउर दाल पछोरित, आज के हमार लाइफ सेटल रहतई। हाँ? हमार तो भैया ना चारि चक्का से आए रहे, देखो ना तो छह चक्का से आए रहे। आए तो रहे मोटरसाइकिलिए से, लेकिन इनसे मजबूत ही रहे, आ झूठ बोले ना, वाले ना आए रहे कि हमार बेटवा तना पढ़े लिखे, हम तो 10 बीघा काश्तकार हैं। जौन बोले बेचारे एकदम सच्चाई, लेकिन हमार महतारी कहिस हमका तो 10 बीघा वाला लड़िका चाहिए, पढ़ा लिखा। हियाँ आए तो करिया अच्छर भैंसी बराबरी, अब पढ़ा लिखा एक चूर नहीं, आ जौन है कि खेती पाती जौन 10 बीघा वा सब अधिया गलाई लिया थे। अब का बताई, गुस्सा तो बहुत आवत है, अब कही देत है, त बूढ़ा चनचनाती हैं, आ हमार मनसेधू सबके चनचनाए लागत ही। अरे तुमका करइन करहा, तुम सच्चाई बोलतू, हमार जौन है घर वालन के मन भाते करती, अब घर वालन के मन भाते ना करती, नहीं हमहिन में नहा कर देत। लेकिन इतना झूठ ही बोले कौन जरूरत ही? आजकल झूठ ही बोली बोली बताओ जौन है कि कैले हैं बियाह कि हमरे तो 10 बीघा खेती, अब पता चलत कि हियाँ 1 बीघा नहीं। अब वही बात सोची तो खून खौल जात हमार खून, लागत कि उठाई लाठी आ सब का भड़ी भर, भड़ी भर शुरू कर दे पूरे घर भरेन का, जब सबके सब झूठी बोले। अरे बड़कई जिज्जी, इतना हमयो देखइ गई त इतना झूठी बोली। अब भाई एक साल तक का बताओ, तुम ना बतउतू, हम तो कुछ यहाँ घर भरन के राज जनबई न करित कि बताओ जौन है कि तुम्हार जौन दियावर है उ पढ़े लिखे नहीं न। वो कहा कि नाही भैया, वो का नाम है कि बीएससी करे हैं। हाँ, लंदन ब्रिटेन वाली पढ़ाई बीएससी करे हैं, कंप्यूटर पर बैठ के कंप्यूटर चलावत हैं। तो हम सोचेन बढ़िया हाही फाही नौकरी है, आराम से चला, कौनो बात नहीं, हमारी महतारी नहीं अपन जौन है कि जिला से बाहर करवा रहे, तो अपन नेरे नंगी चकई रही, तो कंप्यूटर पर बैठी और अपन जौन है कंप्यूटर चलाई, और अपन हाही फाही नौकरी है, तो अपन जौन है कि सैलरी तो मिलबई करी 10, 20, 50 हजार। तो हियाँ पता चली कि नाही, हुआँ तो जात हवे ईंट गारा करई। बाद में सब बताए तो पता चली। मन करत है कि जौन है कि उठाई लाठी और पीट पाट डारी, जौन तना झूठी बोली बोली बियाह करिन। अरे का मर गई नानी, हमारी खाना वाना लाया, दुआरे बैठी है ना। आज बूढ़ा तुम झुराओ, आज खाना न लइके आई केउ। अब बताओ, अतना धंधा ई घर में, अतना धंधा कि सार चुकाता ही नहीं ने। बताओ, तीन जने हम देवरानी जेठानी हैं, अब 10 भैंसी पाले हैं कि इनका जौन है कबो छुट्टी ना मिले। अपना सब घर भर वही में यहाँ दूध माठा बेच बेच, अब उनका बैलेंस पूरा पैसा गल्ली हमहू पंचन का नहीं देती। अब खाली काम करवा करवा मारे डारत, हरेरी पतेरी लाई, दूध माठा करी, सब कुछ करी और डेरिन पर का सब दूध लगाए। और जौन है कि जब पैसन का बारी आवत है मिले के दूध के, तो फिर बूढ़ा धर लेती। हमरे पंचन के मनसेधू धर लिया, तो मजाल के 1 रुपया दइ दिए। फिर त्योहारे में यहाँ कुछ लिए के होए, सामान सट्टा लिए के होए, सिंगार लिए के होए, और कुछ साड़ी कपड़ा लिए के होए, तो हाथ फैला के मांगो। 10-10 भैंसी पाले। अगर हम पंचे एको भैंसी अपने नाम से नैहरे से ले आई, और हियाँ चराई, हियाँ जौन है दूध डेयरी पर का लगाई दी, आराम से खर्चा पानी चलाई, अपन अपन पर्सनल तक खर्चा चलाई सकी थई। मरी गई नानी होरी सब की सब। का रे मोटकी, तोहा का नहीं सुनाई परत है? सुनाई तो परा बुढ़ंचा, बताओ का कर लिया हम? ना दिया बे रोटी, बैठ के झुराओ। जब तक हमार पंचन का ई काम खतम ना होई जाई, चाउर का दाली का, जब तक आज उठा बना, हिला बना हियाँ से। का रे मोटकी, वही तो नानी यही बीत के हई है, दोनों की दोनों छछुंदरी, तो हूँ यही बीत का है, हैं? संस्कार भूल गए अपने माई के केरी। संस्कारी नियादी है, तबही आज तक का कुछ नहीं बोली थे सासू अम्मा। हाँ, जौन झूठी बोल बोल हमका पंचन का लइके आई बियाह करे, 10 बीघा के काश्तकार हो ना भाई तुम। बुढ़ंचव, झूठी बोली, हमार बेटवा कंप्यूटर पर बैठा था, कंप्यूटर पर यहाँ जौन है नौकरी करत है, हाही फाही। आइन तो पता चली बेटौना ना पढ़िया ना लढ़िया इनका, जात नरेगा में यहाँ ईंट गारा करे, काम धंधा करे। चली जा बुढ़ंचा, नहीं है बहिन, पतरा उजाड़ कर दिया, आज तक का तो कुछ नहीं बोले ना। अरे, ई सब तीन की तीनी कैसे खवानी भाई आजू? कौनी माछी लात मार दी तीनी की तीनी मूर्तिन के आजू? बियाहे के आजू कतने दिन होई गई तुमका? 10 साल मोटका का होई गई, मंझिला का 5 साल होई गई, 2 साल छोटका का होई गई। आज याद आई है तुमका सबन का ई बात? याद ही तो कतने बार आई बुढ़ंचा, बोलेन तो कतने बार, अब का करी लिया हो? 10-10 भैंसी पाले बुढ़ंचा हमरे सबन के माथे, 10-10 भैंसी। घर मा कहू छुट्टी न पाई हम तीनी जनी। आ दूध माठा बेचिहैं त अपने गल्ले पैसा धरिहैं। आज ये मोटकियो काहे खफा हमसे भाई? कुछ कहिस का हमारे बेटवा लागत? ऐसे तो चलो वो दोनों नानी बोलती रही, लेकिन यह तो कम से कम अपन संस्कार नहीं भूलत रही। अरे तो मोटकी दे दे खाना। हम अब जब तक चाउर पछोर न लेबे, जब तक उठब नहीं यहाँ से। लागत आज अपने हाथे निखारे खाए के पड़ी। चली गई बुढ़ंचा। कम से कम इनका तो झूठी नहीं बोले के चाहत रही, हैं? ई तो सच्चाई बतौती, महतारी ने इतना झूठी बोली तो बेटवा तो बोलबई करिहैं। बात है कि एक पैसा हम पंचे तरसी जाई कुछ लिए को हाथ तब। हो तक हमारे पंचन के मायके वाले न दे दिए सब चीज, तब तरसी जाइते। त्योहारी में पैसा भेजवाए रहा, सामान सट्टा, साड़ी, कपड़ा, लत्ता सब भेजवाए रहा। बच्ची। अरे काकी, आ बैठा है। का भवा काकी? अरे बच्ची, का बताई, अब जौन है आज मैं नहीं, कल बारात आवे का है, तो वहाँ आन है बहिनी, कहा है कि सब जने अगहे से अगहे चले, अपन तैयारी करवाई दिए। जनतू का हमारा परिवार जौन है कि नहीं न हमारे अलावा, जौन है बड़ी टेंशन हुआ था, तने गरीबी माफी कमा बियाह होई रहा है, और जौन है कि केहू करे वाला नहीं न, बाप होती तो आज के कमाती धमाती होती, तो आज का भला सहयोग मिलते। अब हम कहाँ से कर्जा पानी ले ले, इधर उधर से थोड़ा थोड़ा कई रहे न। अब कौनी तना निपाटे क तो हइये बिटिया का, मोटरसाइकिलवा का यहाँ किस्तन में बंधाए, धीरा धीरा अपन जौन है खेते का अनाज बेच बेच भरा करबा हर महीना। बड़ी टेंशन हुआ तो बहिनी, कसक का होई। बहिनी बोलावे आना है कि काल सबेरा में से हुए खाना बनायो, अपन जौन तैयारी करवाए, काहे से कि केहू हमारे परिवार नहीं ना। अरे काकी, तुम टेंशन काहे लेतू? अरे अपने तारा बहिनी का यहाँ काहे ना हम सब जनी करवउबे, सब कुछ काम धंधा करवउबे, जौन सहयोग होई करवउबे, काहे टेंशन लेतू? हमारी बूढ़ा दुआरे मिली नहीं का बैठी हुई, उनसे पूछ लेतू, खाली उन्हों का बताई देतू। अरे बहिनी, बूढ़ा से तुम्हरी तो हम पूछा कि पतोहियन का भेज दिहे सबेरेन से काली, तो कहती रही कि हाँ, हमरी कइती से कउनो मिनाही नहीं, जा पतोहियन से एक बार कहि आव जा भीतरे। तो बेफिकर रहो काकी, टेंशन न लियो। जब हमरी सासू अम्मा जौन है परमिशन दइ दिहिन है, तो अउबे काहे ना? परिवार का मामला है, तारा बच्ची अकेली है, और जौन है कि सबको सहयोग करवाए देई भाई बियाह शादी, काहे टेंशन लेतू है? हाँ काकी, टेंशन न लियो, हम तीनी देवरानी जेठानी अउबे। आ कउनो दिक्कत न परी काकी बारात में, काहे टेंशन लेतू है, तो सब जने। बस ई तसल्ली मिल गई तुम्हरे पंचन के, यहाँ कहा से बातन से बहुत हमका राहत मिली। नहीं तो ज्यादा ना तो रिश्तेदार नहीं हमरे घरे, शुरुए से जब से हमें मनसेधू खतम होइ गए रहे बुढ़ऊ मने, और जब से जौन है कि इनके कइती के रिश्तेदार सब छूट गए, और वह जाब बंद कर दिहिन। हमरे मइके वाले खाली हैं, ममान है, मौसियान है, बस और कोऊ नहीं ना। अरे टेंशन ना लियो काकी, का हुआँ मनई नहीं रहती तो बारात नहीं हुई जाते हैं? तुम टेंशन ना ली, बेफिकर रहो, आवा जाई। ठीक है बहिनी, चली तो फिर टाइम समेत आए जाए सबेरे वैसे। हुआँ बनावे खाए आए सब जने। हाँ हाँ काकी, काहे नहीं, तुम जाओ, बेफिकर रहो, जाओ काम धंधा करो जाए। बेचारी काकी कतना परेशान है। ऐसा करो, काम धंधा कइ लियो जल्दी जल्दी। आज सब काम धंधा निपाट ली जाए। भैंसी का हरहा चारा पानी जौन है घास लाया आवा जाए बहिने काट के, दसों भैंसिन के हौदिया मइहाँ डार दीन जाए और डारी वारी के सब रेडी रखा जाए। सबेरा में हमका पच्चे कउनो काम न करे परे, काकी खिया जाई हुए अपन काम धंधा कराई जाए। नहीं नहीं, सही कहतू बड़कई जीजी, बिचारी रूप तारा का बियाह करवाई दीन जाए, अच्छे से निपटवाई दीन जाए, जौन सहयोग होई करवाई दीन जाए, भाई परिवार नहीं इनके तो। सासू अम्मा परमिशन दइ दिहिन हमें, चला जाई अपन। रोवा ना तारा बच्ची, रोवा ना, काहे रोतू है? अब का करा, विदाई के टेम मइहाँ ही तना हाथ ही है। बड़कई जीजी, ए बेगम तो खाली दुई ठई धोती हैं बड़कई जीजी। अब का करे, केहू मेहमान इनके घरे अउबे नहीं भवा, तो दान दहेज कन्यादान कहाँ से आवे? ई खाली का दुई ठई धोती लइके जइहैं, साया ब्लाउजौ नहीं ना। का करे, हमारी अम्मा इतना झोर बटोरी के कर्जा पानी लइके कौनी तना बियाह कई रही, हमारी खातिन तो यह बहुत बड़ी बात है। अब का बताई, धोती वोती केहू लइके अउबे नहीं बा, केहू हइये नहीं इनको लइके आवे। एक मौसी खिया से आई, एक नानी खिया से आई, वो अबहीं नहीं आई तो ब्लाउज व्लाउज कहाँ से सियाई पाई इतनी जल्दी? अच्छा ए तारा बहिनी, रोवा ना, परेशान ना हो, हम पंचे हैं ना सब जने, हम पंचे देखो हेल्प करा जाई। अब हमार ब्लाउज तो तोहरे होई ना, लेकिन छोटकी मंझली के जरूर होई जाई ना। वो ब्लाउज रखे हुए सिलाई तो दई दिया जा तुम पंचे, का बताई। आ धोती तो हम दई दिया, अब हमें नइहरे से जौनी मिली है। अब एक रक्षाबंधन मा मिली, एक भैया दूज मा मिली है, तो धोती वोती तो हमरे लगे हैं, लेकिन ब्लाउज हमरे नाप के कहाँ तोहरे होई हैं। आ साया वाया हैं रखे हैं, तो जौन है कि जौन जौन ना हुए ले आई। हे बड़कई जीजी, ना तो एमा एक्को जौन है मेकअप का सामान है, ना तो साबुन सोडा क्रीम का जाता ही जाता मांगे लगी है, ना कंघा शीशा सिंगारदानी अउबे नहीं बा इनके ससुरिया से। आ कपड़ा लत्ता इसी से कुछ नहीं ना, तो दिए के पारी नहीं तो बड़ी बेइज्जती वाली बात है बड़कई जीजी। अरे बहिनी, हमारी बिटिया का तैयार कर दिहा। काकी तैयार है तो करी तो, लेकिन का बहिनी? अरे काकी, दुइन ठई धोती हैं, एक तोहरे नैहर से आई, एक तोहरे बहिनी खिया से आई, और कौनो मेहमाने तोहरे नहीं आए, तो धोती को लइके आवे। तो अब मेकअप का सामान नहीं ना, साबुन सोडा नहीं मंगायो, आखिर का जाते जा बच्ची मांगे लगी हैं ससुरे में। का करी बहिनी, जौन पैसा रहा, कौनी तना जोरी बटोरी के, कौनी तना बियाहवा कई पान, हलवाई वालन का, टेंट वालन का, सबका निपाटे का रहा। अपनी बिटिया के तो कौनो हम एक धोती रुमालो तक का नहीं लई पावा। ए काकी, बुरा न माना तो हमरे पंचन के लगे रखा है, थोड़ा थोड़ा दई दई, कोरिन रखी पहिनी वाली न द्याबे काकी, दुलहिन का मामला है, शुभ काम है, तो कही तरह रक्षाबंधन वाली एक साड़ी हमरे लगे रखी, भैया दीन ना, भैया दूजा वाली रखी है, तो साड़ी हम दई दई, तो ब्लाउज सिले सिलाए जौन है कि ई छोटका मंझिला होरी दई देती पेटीकोट ब्लाउज, तो होई जाते। अब बिना ब्लाउजे के साड़ी हम धरे हैं, अब काल का नहाए को होई इनके लगे, तो कसक आखिर नहाए के बदलिहैं, का पहिरिहैं, का हुआँ जाते जात जेठानी देवरानी से मांगे लगिहैं, केहू का कही? का करी बहिनी, अपनी बिटिया का ब्लाउज तक का नहीं सियाए पाएन हम। बरातिन का व्यवस्था करत करत हम हाथ हल्ला होई गए तंग। 1 रुपया नहीं बचा कि अपनी बिटिया का दुठई टुकड़ा लइके ब्लाउज सिलवाई दई। आ जौन साड़ी धोती आई हुई, आज आई हम इमरजेंसी, इतनी जल्दी ब्लाउज कहाँ से सी जाई? यही खातिन बहिनी होरी तुमका सबका बोलावा रहे कि अपन जौन है बाहर बाहर का तो दौरी दौरी हम फिर रहेन, लेकिन जौन बिटिया का सर सामान धरे उठावे वह सब तो बच्चे कई लिया हो। बहिनी होरी, बच्ची होरी हाथ जोरी, लइ आओ ब्लाउज साया, आ जौन कंघा शीशा, आ जौन ना होए, अपन तेल साबुन क्रीम पाउडर लइ आओ, अपन कोरा कोरा जौन सामान रखे हुआ दइ दिए हमरे बिटिया कइहाँ, नहीं काल से ससुरे जाए तो बड़ी बेइज्जती वाली बात है। लेकिन काकी, ससुरे वालेन कइहाँ सिंगार के सामान तो लवइन का चाहत रहे, मेकअप वेकअप, सिंगारदानी। अब गोद भराई नहीं करिन है मान लियो, तो बियाहे में सिंगारदानी उनका दिए के चाहत रहे मेकअप भराई के। अउ का, हमरे सबके खुदे गोद भराई नहीं हमारी सास करिन, लई गई, कुछ गोद भराई करइन नहीं दिन, तो बियाहे में यहाँ भेजाइन ना है सामान। ए बताओ भला, इतनी मुसीबत हम पहली बार देखा है बिटिया, कह दी हमरे तो आज रोवाई छूटत है। हो पैसा एक नहीं है, कैसे करूं सगाई, कि बिटिया सयानी हुई गई ना। हो पैसा एक नहीं है, कैसे करूं सगाई, कि बिटिया सयानी हुई गई ना। बरिछा मांगई 5000, तिलक मा मांगई कार, मांगई टेलीविजन, मांगई खिचड़ी की खवाई, कि बिटिया सयानी हुई गई ना। टेलीविजन मांगई, खिचड़ी की खवाई, कि बिटिया सयानी हुई गई ना। पैसा एक नहीं है, कैसे करूं सगाई, कि बिटिया सयानी हुई गई ना। जैसे हमरे ऊपर मुसीबत आई है आज, हमार बाप होती तो कितना कुछ कर देती आज। हमारी अम्मा मत बेचारी दौरी दौरी फिरत कर्जा काढ़ी काढ़ी लइके, इतना रुपया लइ लीस कर्जा, कसा कनी पाटी, हमका बड़ा दुख होत, बड़ा तकलीफ होत। केहू बिटियन के ऐसे साथे ना हुए, बाप जरूर रहे, बिना बाप के बियाह बड़ा मुश्किल है। हे बिटिया, तोय काहे रोवावत है? परेशान ना होए, भौजी होरी है मदद करे खातिन सब जनी, जतना कर पाइन बच्चा हमरे जतना करे ना। आ कर्जा कऊ नहीं दिहे आवत बिना जौना मनसेधू के न मेहरिया रहै, तब कर्जा कऊ नहीं दिया बच्चा, कहत कि कसक अदा करी हम। सही कहे काकी, आजकल मनई पैसे वाले का पैसा दियात है। आज बड़ा तरस आए रहा देखी देखी के, यही बिध मुसीबत कहू के ऊपर ना आवे मनई। अब बताओ, दहेजा वाले बताओ, ई नहीं सोचिन कि जौन है कि बिना बाप का बिटिया है, ना लई कर्जा ना कढ़ाई, सिंपल है बियाह कई लेती, इतना धूमधाम से जरूरी रहा है? मौसी, ए मौसी। का है बेटवा? ए मौसी, दुल्हा खिचड़ी नहीं खाए रहा। खिचड़ी नहीं खाए रहा, काहे भैया? अब गाड़ी वाड़ी का मांग जांच त रही त दे आए ना भैया। अब का चाही त खिचड़ी नहीं खाए रहा? अब का जानी मौसी, खूब तो समझा रहे ना पंचे, खाओ पियो अपन, लड़की विदा करावत जाओ भाई, लड़की की तैयारी होई रही, तब खाइन नहीं रहा। अब वही की वजह से सब जनाती बराती बैठी। अब का चाही दमाद का, दुपहिया गाड़ी कहीं नहीं तो दीना तब गाड़ी, अब काहे खातिन गुस्सानी है? बच्ची होरी, इनका तैयार करे भाई, तई हमरे साथे चलो, बात बतकही करन थोड़ा ठीक रही, ऐसे कैसे करी अकेले? अब काहे नहीं खाए रहा, देखी चलाई। हाँ हाँ काकी, बिल्कुल चलो, देखी तो चलाई। चलो काकी, ऐसे कैसे नहीं खाए रहे? जब गाड़ी का मांग जांच डिमांड करे रहे, जब पूरा कर दियो कर्जा पानी लइके, तो उनका लड़की विदा करावे टाइम पर, अपन लड़की तैयार कर दीन गवा है। चलो जौन है मौसी, आओ जल्दी। अच्छा। चलो बहिनी, देखी चले। हम तो सोचे रहे ना हमरे बिटिया का नीके सुखे विदाई होई जाए, बिना कौनो बवाल ना उठाए जौन है, लेकिन अब देखो कौनो जौन है बवाल करत ही। बच्ची सब जनी चली गई, हमहू देखी तो जाए का हुआ दुआरी। अब तुमका जौन है बाल चोटी ओटी लगाइन दीना है, बैठी रहो। अब देखी आगे खवही खाए लिया है, कलेवा तब बहिने विदा करई ही। का जानी हमारे ससुरे वाले कौन कौन डिमांड करी है। महतारी से कही त रहन कि हम बियाह न करबे ही बिच के घरन मइहाँ, जौन मांग जांच करत हुए हमार जौन है कि मुसीबत न समझे। लेकिन महतारी हमारे अपने जिद पाड़ी, कहत नाही बिना मांग जांच के, बिना दहेज के बियाह कहाँ होई। अरे समधी जी, कम से कम आप तो हमार मुसीबत ही समझो। आखिर बाई का दिए कहे रहे तो बाई के तो दई दीना, फिर काहे तुम्हारा लड़का खाना नहीं खात? अब हम का बताई, जब हमार लड़िका कइहाँ 1.5 लाख वाली बाइक चाही, अउर तुम दइ दिहव 80-90 हजार वाली बाइक, तब नाराजगी वाली बात है। आजकल 1-1.5 लाख नीचे वाली बाइक थोड़े लड़िका चलावत हैं। अब जब लड़िका का चलावे का अपने मन मर्जी का बाइक वो नहीं मानी रहा, त हम का करी एहिमा? समधी जी, आप समझाए सकत, आपका बेटा है, आपका समझावे के चाहिए। अब हमरे लगे कहाँ से इतना रुपया आवे? कर्जा पानी काढ़ के अपनी बिटिया के बारात कम से कम निपाटा है, वही जारी तो चूका करे, आज हवा निकरी आवा। मनई कर्जो नहीं दियात रहा हमका, कौनी कौनी हाथ पैर जोड़ के। देखो मुसीबत से पैसा लाए ना, कौनी तना 80 हजार वाली बाइक किस्तन पइहाँ समधिन, किस्तन पइहाँ समधी जी लई दीना, किस्तन पर धीरे धीरे अदा करबे, हम मुसीबत ही समझो। हमका यह वाली बाइक ना चाही, अउर हमका दिए के है तो 1.5 लाख वाली बाइक दियो, नहीं तो हम लड़की विदा ना करउबे, हम खाना पीना ना खाबे। बता बता भला कैसा जल्लाद मनई है। अतनी दिया से काकी हमारी हाथ जोड़े, ओहि में रोए गिड़गिड़ाए नहीं, परेशान। आ ई बताओ कंजड़, ई बताओ का दुख मुसीबत नहीं समझत ही। हम तब कही थी खाए तो खाए, लड़की न विदा कैसे न करइहैं। पूरी बारात हमार काकी इतना जौन है धूमधाम से करिस, कर्जा पानी काढ़ी के सब कुछ एक एक चीज करिस, लड़की न विदा करइहैं, इनके जूती विदा करइहैं। 100 नंबर का कॉल लगउबे ना, जहाँ पुलिस आई, जहाँ लतियाई ना, तो इनके समझ में आई जाई। देख लिया समधिन, देख लिया तुम्हरे टोला मोहल्ला के मेहरिया कैसा धमकी दे रही। मनइन का बात बनावे के रहत तो थोड़ा प्यार से मनई बोली बतलाई लियात है, सीधा गोली न मार रही तुम्हरी टोला मोहल्ला के मेहरिया। गोली मरिहैं ना सीधा, अब तुमका पंचन का उड़ाई दिया है गोली से। बता बता भला, दुख मुसीबत समझे का नाम ही नहीं ले रहे। मनई आया, सब जने समझाए समझाए चले गए। अब बताओ, ई लड़की न विदा करइहैं, बता। हाँ, हाँ, बोलाई लिया थाना पुलिस कहीं, हमहू पंचन निपटि लियाब। पैसा रुपया कमी नहीं ना हमारे, भर दिया थाने पुलिस वहिया, तउन आराम से जउन घर में बैठब जाए, कुछ ना होई हमका पंचन का। होई तो जउन इनहिन का होई, हमार पंचन के ऊपर केस करावा तो हमा कराई लियाब, इनके पास तो एको रुपयो नहीं ना, तो कसा केस लड़िहैं। अबे टाइम है, अबे 1.5 लाख वाली बाइक हमका कंपनी से लाई के दियो, तबहिन हम लड़की विदा करो भाई, ई बाइक हम ना लई जाब। 1.5 लाख वाली नहीं तो तुमका हम पंचे 1.5 रुपया वाली बाइक दियाब। अब तो जउन बाइक लइके आई किस्तन पर काकी, वहू का न दीन जाई। जाओ, लड़की तो तुमका विदा करावइन का परी, देखी कैसे नहीं विदा करावत। देख लिया समधिन, तुम्हरे टोला मोहल्ला के मेहरिया बड़ी बदतमीज है, ई बीत के जवाब दिए के चाहिए। अरे समधी, हमहू परेशानी समझा हमारी, अब कहाँ से लइके आई 1.5 लाख वाली बाइक हम? हे काकी, तुमका रोवे गिड़गिड़ाए के ज्यादा जरूरत नहीं ना। ऐसे कैसे ना विदा करइहैं? नहीं का ले आवा खाए तो ना खाए, ना खाए जाए भाड़ में चूल्हे, अपने घर में खइहैं जाए, लेकिन दुलहिन तो इनका विदा करवाइन के परी, बारात लौटी थोड़े जाई। हे अम्मा, तुमका परेशान हुआ के ज्यादा हाथ पैर जोड़े के जरूरत नहीं ना, ऐसे लालची लोगन के घर में हम खुद ही ना जाबे। अरे बहिनी, तुम कैसे उठ के आई गई? साड़ी सूड़ा उतारी आई सब आपन। अरे बहिनी, तुमका तैयार करी आवा गवा, हम पंचे बात बतकही कई रहन, तुम कैसे चली आई वहाँ? अरे बिटिया, तुम जाओ, तुमका बात करे कौनो जरूरत नहीं, हम सब जने हैं ना। जाओ, साड़ी वाड़ी काहे उतारी आई सब, हैं? भौजाई तुम्हारी सब मेकअप वेकअप करी आई रहे, सब उतारी आई। अब बहिनी अम्मा, जउन इतना सलवार सूट पहिर के आए हैं, इतना ही बहुत आए। सिंदूर जउन लगाए ना, यहू का बहिन धोए डारी थे। मान लिया भाई, हमार शादी नहीं भई। अरे बिटिया, ई का कहतू है? अरे तारा बच्ची, ई भी तेना बोला, बियाह भवा भंवरी भई, कनो खिलवाड़ थोड़े आए। अरे तो भौजी, इन्हीं का ना समझे के चाहिए। जब बियाह भवा भंवरी भई, सब कुछ सबका समझ ही रहा है। जब हम समझ रहे हैं अपन इज्जत लाज कहीं रखबे, तो इनका हमारी इज्जत बचावे के ना चाहिए, लाज ना रखे के चाहिए। हमारी अम्मा के पास नहीं ना इतना रुपया, बेचारी वो कर्जा काढ़ी काढ़ी के कैसे कैसे करके वह बियाह करी सी। ई माने के सब जने तैयार नहीं ना, ऐसे मूर्खन के, ऐसे गदहन के, ऐसे कुत्ते हरामखोरन के घरे हम खुद ही न जाबे। जब वो आज ऐसे कर रहे हैं तो काल कैसे करिहैं? काल कतना मंगिहैं, काल का इनके घरे जाबे, कितना प्रताड़ित करिहैं हमका। देखो तो कैसे गाली दे रही हैं। आज से बताओ इनके जबान कतन नहीं चलत है। अउ का, काल का हमार जइहें घरे तो घरे बर्बाद कर दिया है लड़ी लड़ी के हमारी जौन है कि मालकिन से। तुमका तो ना ससुर जी कहे में शरम आए रही हमारे, तुम अपने बेटवा के समझाई नहीं सकत हो। लड़ी न तो का करी, हमारी अम्मा बेचारी इतनी देर से रोए रही, गिड़गिड़ाए रही, हम पाछे सब सुनी तो रहन, आ तुम पंचे माने तैयार नहीं ना, हैं? तुमका तो ससुर जी कहे में शरम आवत, अपने बेटा के समझावे के ना चाहिए तुमका, हैं? इज्जत लाज शरम कुछ है कि नहीं? अपन बेइज्जती करवावे को तो बैठो, नहीं तो यहाँ से अपन ले लियो अम्मर डम्मर जतने लेके आए हो मारुति का, लेके निकल लियो, नहीं तो बहिनी हम डंडे बजौबई। जाए तो यहाँ सिंदूरो मिटा रहे, हमका नहीं शादी वादी करते भी के गदहन से। अरे बहिनी, ई का करे आए? अरे बच्ची, ई भी इतना करे के चाहिए, बताओ, शादी भई भंवरी, बियाह भा, सिंदूरे मिटाई दिया तुम सब। अरे बिटिया, ई का करे? गाँव समाज का मनई का कही, हँसी हम पर, कही कि इनके बिटिया का देखो, कौनो सहूर ही नहीं। बताओ, बियाह भवा सिंदूर का मतलब नहीं समझे बच्ची तुम। कटाई लिया हमारी नाक। बस करो अम्मा, बस करो। तुम्हरे दबाव में आके हम शादी करे के तैयार हो गए ना दहेज के लालचिन से। नहीं, हम पहले मना करी तरन कि जौन बाइक मांगी रहे हमका दहेज के लालचिन से शादी नहीं करे के, लेकिन तुम कहे नहीं बच्ची, बिना दहेज के बियाह कहाँ हुआ था। तुम्हरे कहे से हम हाँ करेन। पढ़ी लिखी है ना अम्मा, पढ़ी लिखी है ना, इतना तो सहूर तमीज है ये कि दहेज के लालची जब आ जाए तो काल ही पता नहीं कौन कदर हम करें, काल ना करें। लेकिन अब हम कुछ ना, चुप ना रहबे, चाहे गाँव बेइज्जती हुए चाहे ना हुए, हमारी जिंदगी के सवाल, हमका फैसला लिए दियो। हमका ई बीत के गदहन मूर्खन से लालचिन से बियाह नहीं करे। और तुम पंचे निकल लियो, नहीं अबहिन यही जूती उतरबे ना अपन, भड़ी बड़ा बहिन पीटे लगबे। समधी, हमका माफ करा, माँ बिटिया का जनी का कैसे बात कर रही। अम्मा बस करो, माफी ना मांगो, हम बताए देन हम उ घरे में जाबे न करब अब। अरे बप्पा, भाग चलो, लड़की तो हमका लागत आधी मेंटल दिमाग का लागत का। अपने बताओ, बियाहन के दिन सिंदूर मिटाई दी, ई भी तो बोली रही, हियाँ चुप्पे भाग चले, ई भी के पगलिन से हमका शादी नहीं करे का। कहो, हम तुमका पगली नजर आए रहे? चुपचाप भाग जाबे तो हम थप्पड़े मारा है। अबहिन यहाँ जूती उतरबे ना, ई जूती से भारी भर तुम्हार मुँह पीटब शुरू कर द्याबे। तुम कहू के आदमी बने लायक के नहीं न, तुम सुअर हो, सुअर। अरे बेटवा, चल निकल, ये एकदम बैलान है, बैलान। एका हम बहुरिया बना के ना लइ जाब अपने घरे। जल्दी निकल हियाँ से। अम्मा, हमका चाहे जौन सजा दिया, हम तुमसे माफी मांगित अम्मा, लेकिन हमरे जिंदगी के सवाल आए रहा। हम ई बीत के दहेज के लालच से बियाह नहीं कर सकित, नहीं कर सकित। जौन तुम्हार दुख परेशानी, दुख मुसीबत न समझे, हमार न समझे, वो काल के का करिहैं, भगवान जाने। बिटिया एकदम सही कहे, इतना रोएन गिड़गिड़ाएन, लेकिन हमार परेशानी नहीं समझिनी। लेकिन हमार बिटिया हमार परेशानी बहुत समझत है। लेकिन बिटिया, आज जौन भवा अच्छा नहीं भवा बच्चा। अम्मा, अब चाहे जौन हमका कहो, हम ऐसे घरन में बियाह नहीं कर सकित। हम जौने घर में बियाह करबे, पहले से पक्की पोढ़ी कर लियाबे। हमका कुछ ना, अगर लियाहैं हमसे दहेज, तब्बे हम जाब घरे। चाहे उ घर में कुछ ना हुए, हमका कटिया बिनिया करिके, मंजूरी धतूरी करिके खाए का पड़े, लेकिन हम दहेज दई के बियाह ना करब। एकदम सही कहे बच्ची, बहुत लालची रहे, बहुत लालची। अम्मा, तो परेशान ना हो, तो परेशान ना हो। जतना तो कर्जा लइके इधर उधर से करे, हम सब मंजूरी धतूरी करिके अदा करबे, तो परेशान ना हो बिल्कुल। लेकिन दोबारा हम बियाह कहूँ होई तो हम पहिले पक्की पोढ़ी कइ लेब, तब्बे हम बियाह करब। आजकल के मनई समझत नहीं, कहि के मुसीबत कहि के नहीं, चाहे बाप रहे, चाहे महतारी ना रहे, चाहे रहे, कहू के मुसीबत नहीं समझत। बताओ, इनका 1.5 लाख वाली, 2 लाख वाली बाइक चाही, ई नहीं देख रहे केहू कमाए धमाए वाला है नहीं। सबके हिम्मते नहीं, रूप तारा बच्ची के हिम्मत पड़ गए भला आगे आवाज उठावे का। कह भैया बाबू बहिनी होरे, आप लोगन का वीडियो कैसी लगी जरूर कमेंट करके बताएं। बहुत लड़किन के साथ ही ऐसा होत है, बहुत दहेज के लालची ऐसे मिल जाते कि घर परिवार मुसीबत सब बर्बाद कर द्याथे। नहीं देखत कि कहि के का परेशानी, चाहे मनई कर्जा ले लेके बियाह करे। आजकल लड़कियां यही लिए बोझ हुई नहीं जाती हैं, जौन आजकल लोग दहेज, बहुत दहेज के मांग करत है। बाकी आप लोगन का भैया बहिनी होरे वीडियो कैसी लगी जरूर कमेंट करके बतायो। और दिव्या आरबीएल नाम से हमारा चैनल है, तो जो नए प्रिय भैया बहिनी दर्शक जुड़त हुए जरूर सब्सक्राइब कर लियो। हाथ जोड़ के रिक्वेस्ट है, चैनल का सब्सक्राइब कर दियो, वीडियो को लाइक कर दियो, शेयर कर दियो। और जौन है बस इतने कहे के रहा है। और बाकी जौन है भैया बहिनी होरे दिया जाओ इजाजत, तब तक के लिए राम राम, प्रणाम, नमस्ते, टाटा, बाय बाय।